अतना माँ चमक दमक के चली हैं, जैसे कौनो हुआँ नेवता खाए बराते जाती हैं। अरे, रक्षाबंधन है तो करे जा रही हो कि हुआँ अपने बॉयफ्रेंडन का दिखावे जातू कहूँ? रक्षाबंधन में जा रहे हैं ना, अरे अपने नैहरे जा रहे हैं इतने दिन बाद ही, और का वह में चमक दमक के चल रहे हैं अपन। सावन हुआ है, हरी हरी साड़ी पहिना जाता, हरी हरी साड़ी हमहू पहिन लीना, ओमा कौन चमक दमक के? तुम्हरी तरह थोड़े के बा कुर्ता पैजामा रोज झाड़ी लिया हुआ है, और कौनो ड्रेस नहीं बदलतो। अरे हम पहिन लीना वह, रक्षाबंधन हुआ है, हुआँ हमारी सखिया सहेलरी मिली है तो तुम्हरी तो बेइज्जती होई, कहिहैं पहनावा ओढ़ावा नहीं जानत है। अब हम अपने भैया के लिए काजू कतली लियाबे, अच्छी अच्छी। हुआँ स्टैंडर्ड वाली दुकान पर चलो, स्टैंडर्ड वाली दुकान पर। कौन स्टैंडर्ड वाली दुकान पर यहाँ चली? जलेबी लइ लिहो 1 किलो, हुआँ सबका हो जाए, लड़िका बच्चा हुआँ पूरा परिवार तुम्हारा आवत नहीं, 2 किलो लइ लिहो। काजू कतली में यहाँ पूरा परी कहूँ, तिनिक बहुत में यहाँ पूरा ना परी। अतनी महंगी काजू कतली, और दिए का तुम्हरे अम्मा, तुम्हरे भाई वाए, 200 रुपया चले बेरी पकड़ा दे हैं, वो का दे हैं, तो अतनी महंगी मिठाई लेके जइहो। अच्छा, तुम्हरी बहनी जब जलेबी लेके आओ तो तुमका कैसा लागी? फिर तो कहा था कि अच्छी मिठाई नहीं, हमारी बहनी अच्छी मिठाई नहीं लेके होती, फिर तो ये भी चिल्ला दो। हमका बताओ, जलेबी ले लिहो, रक्षाबंधन के दिन जलेबी कहूँ शोभा दिया था? हुआँ सबका अच्छी अच्छी मिठाई लौटी हमरे मोहल्ले के पड़ोसनी के सब बिटिया, हम लेके जाई जलेबी, हमार कौन इज्जत रह जाई? भले अम्मा 200 रुपया दिए चाहे 100 रुपया दिए, उनके जौन जुरी जुहाई दिया है, लेकिन हमका जौन ले जाए को हम अच्छी न अपने भैया के स्टैंडर्ड मिठाई खवाबे। हाँ, हाँ, लइके चलिस, कौन तोर कमाई लागत? कमाई तो हमरे लागत ना, हमरे जेब से जात रुपया। कौन हुआँ तोहका दिए के परत है? और कौन तोर भाई दइ दिया है वापस करके? वत्ता पैसो तो नहीं दिया कि लाओ वह कीमत ही दइ दिए जत्ता ले जाई हम। कंजूस की गठरी। कहिका कहे कंजूस की गठरी? कंजूस तो तुम खुद है जौन जलेबी ले जाए कहत। हमारे भाई ऐसे नहीं ना, हमारे भाई आवत तो देखो सब लेके आवत है सब चीज। वह है कि घर मा कऊ लड्डू पेड़ा नहीं खाते, कबो नहीं लाइत, और जौन है कि चलो हुआँ लेके चली काजू कतली। वह कहावत है कि घर के लड़िका खोई चबाए, समधियाने गगरी जाए। कई भी चलावत साइकिल, थोड़ा ठीक से चलाओ साइकिल, हचका हुचकिन में यहाँ कुदाए दिया था बार बार। कही के एक ठे गाड़ी निकरवा लियो, तो इतना कंजूसी कूट कूट के भरी है, रुपया बैंक में सरी रहा, मगर एक ठे बाइक नहीं निकलवा सकती कि बाइक निकलवा लिए एक ठे। सस्ती मद्दी कौनो निकलवा लिए, साइकिल में लेके जात है। वहाँ मैं टोला क बिटिया सब गाड़ी से होती, बाइकन से होती है, हमार बेइज्जती हुआ हुआँ। तो एक काम करो ना, अबकी रक्षाबंधन में चले तो हुआँ अपने भाई से कह दियो कि हमका गाड़ी दे दियो गिफ्ट में, यहाँ गाड़ी मांग लियो, का पता वही दे दिए। काहे कहीं ते बड़वार आदमी, लेकिन चले के बेरी 100 रुपया नहीं निकरते जल्दी से तुम्हरे भाई या तुम्हरे महतारी हुन के। एक गाड़ी तक का नहीं दे सकिन कि लाओ एक गाड़ी दे दिए ब्याह में यहाँ। काहे को भी दिए? तुम्हरे बूत हुआ, तुम लियो अपने आप कमाए के, काहे को भी दिए? दहेज का लालची। जातो तो है, मगर कौनो इज्जत ही नहीं है तुम्हरे घर में तो माँ। काहे से गरीबन मनई कहिया कौन नहीं पूछता इतने बड़े घर वाले में। बड़े बड़े लेके कहाँ परो, मारी बने बड़े बड़े, और कौनो हेल्प मदद नहीं करती कि लाओ अपनी बहिनी कहिया थोड़ा 2-4 लाख दे दई। तुम्हरे बाप कहिया रिटायरमेंट में इतना पैसा मिला है, 10-20 लाख, तो तुमका एक आध लाख दइन देती तो कौन हुआँ बिटिया बहिनिन का दान करे के चाहत? काहे को भी दिए? उनके सब मरी गए का? उनके घर परिवार नहीं का? तो हमका दे दिए। हम अपने घर की हन, हम अपने घर में कमाई खाई, उनसे काहे मांगे, उनसे काहे अपेक्षा करी लिए? तुम कमा के खवाओ हमका, वो काहे दिए? बड़ी आई हैं लिए काजू कतली, काजू कतली ले आए हैं अपने भाई खातिन, काजू कतली हमारी कमाई से। अब भाई इनका 1 रुपया का नहीं पूछते कि लियो बहिनी आज एक आध लाख रुपया तुमहिन धर लियो, ले लियो, हम अतना पायन तो।